एक काम कइ दे खाली। अरे तू तुरंत बोला बुढ़ऊ, तुरंत हम कइ देब, का करे के बा बतावा? अपने मौसी से बियाह करवाई दे हमार। अबे साले। क्या बोलते हैं? भैया, भैया, भैया। ए दीदी, हे देखा, ई कपड़ा सिवाए नगद बा। गोड़ तक हो ना? मतलब जेतना कपड़ा हम लेइत ना, पहिले पूछ लेही गोड़े तक हौ ना। अब ई जौन पहिने है का ई गोड़े तक हौ? एके बदे काहे के नाई बोलतू? तबहिन कहा थे गोड़े तक ई वाला हौ ना? हाँ, ई वाला गोड़े तक बाटे। सही है, कुल एक्के जैसा ना पहिने के चाहे। हाँ, उ त हमहू समझी थे कुल एक्के जैसा ना पहिने के चाहे। खाली उहे तोहरे बुढ़वा के नाते जौन हमेशा देख देख के हमके जरत रहत ना, एक एक से बहाना बनावत रहे, एक एक से नाम धरत रहत, उही के नाते ई कपड़ा हम सिवाए है, और नाई त हम सिवाइत उवाइत ना ई कपड़ा, बताई देत हई। वैसे भी सही बतिया कहत है बुढ़वा। का कहू है? कुछ ना, का कहे है? हमें लगा कुछ कहू है। पतोहिया, पतोहिया रे। ला। का चौकत है? नाम लिया, शैतान हाजिर। आवत ही, आवत ही, जब भूषण तो लिया जात ही, रुका। ये भूषण बुलावत है क्या सब इधर? हम तो कही थे दीदी, अपने बुढ़वा से बच के रही, तोर बुढ़वा बहुत छिनरा बाटे। हाँ। हाँ, तो ई भूषण चापू देब ना। अच्छा बिट्टी, हमके दे दे और तू जा देखा कौन काम बा कौन नाई। रहे दे, अब नहीं तो अइहे पुए। अरे! हाँ, सही कहा था। आओ, बताओ तनी तो यहाँ में लगवा। वैसे ठीक है लागत आटे हमहू के। हाँ, एक नंबर खोले सही है। ना? और का, बड़ा रहे चाहे झोल रहे चाहे बस। झोल रहे जौने पहिन ले तो केहू देख के कहे कि मांगे वाली आई गई। कहे बोरा मतलब एकदम रहे चाहे गोड़े से मुड़ कर भी झोल। भूसवा में कैसे? भूसवा में का? अरे भूसवा में डंडा लगाई के पुअरवा वाला भूसवा डाले के रहत, भूसवा में कैसन भराए ना उ? तो ऐसे बतावे के चाहे ना, कथा आवाज चल भूसवा में। तो भूसवा में ना बोलाई था और कहाँ बोलाई था के? कतौ ई कपड़ा बेचे ओचे जात ही का रे? हाँ? क्या बोलते हैं? मतलब कि दिखाई ना देता तो के हम कपड़ा बेचे वाली दिखात हई? ई का त फैलाए के शोरूम की ना बैठी है तई? इहे ये बहिक सिवाय के आए हैं। ये 500 सिवाई है। हाँ? अब सही हो गया। कितना सिवाई है? 500। 500? हाँ, 500। कवन देहस पैसवा? हम देहे है। तै मलकिन हमरे घरे के? नहीं तो तू आई है तो मलकिन हवे करी। फोन लगा, फोन लगाओ ओके, ओके लगाओ फोन सारे के, तब बतावत है पैसा यहाँ बोलाए हो दे बिना तो है सबके। 1000। के फोनवा लगाई है? 1000 दे कहे रहे, लेकिन हम 500 दे, 500 बाद में दे। और वैसे भी मिला है तो तोहरे नाते ही तो माने के पड़े बुढ़ऊ, तोहरे नाते मिला। और पूछा काहे के? काहे के? जौन तू हमेशा कहा था कि छोट छोट कपड़ा पहने थे, भालू मतिन कपड़ा पहने, तो यही के नाते दीदी हमें ई देहे से पैसा कपड़ा लिया के इहे सिवाए हैं। ई 1000 के है? हाँ। हमें पता बाटे सुन के तोहरे हार्ट अटैक आवत होए, लेकिन थाम के बैठा अपने दिले के, कुछ होई ना। करे पतोहिए, तब उ छोटका कपड़वा कितने का आवत है? ये 250-300 के। तब छोटका पहिना कर, कौनो जरूरी ना है बड़का। छोटका पहिना कर। छोटका पहिनी थे तब तो तोहार करेजवे फाटत रहत है। जहाँ देखबा तहाँ कहबा, कतौ भैंस लागत हो, कतौ बिलार लागत हो, कतौ कुकुर लागत हो। ए, नहीं, नहीं, एक नंबर लागत है। छोटका पहिना कर। लेकिन नहीं दीदी, सही बताई ना, एने छोटकन कपड़ा से बढ़िया तो यही वाला कपड़ा लागत ना। ये समय ठंडी के सीजन है ना, बड़का बड़का पहिनबे ठंडा लागत। हाँ, सही कहा। नहीं, नहीं, 1000 तक के भेजे से उरे, हाँ? एमे कोनो धुआली बात हो का? ई पहिले देख, 1 मिनट, देख तो फाट हो। हाँ, ये फाट है, या। हाँ? ये फाट हो ना? ए, या। हाँ? हाँ, छोड़ अब, छोड़, छोड़। देखत है, ई कई साल के पन्नी है, पन्नी कहत है, लुंगी है, कई साल के लुंगी है? हम तो जब से आए तब से देखत है ये। तब, जब से तई आई है, सोच पहले, 10 साल हो गए। अरे तो तू बुढ़ाई गवा हया, और अबहीं हमने लड़के है, नौजवान है, तो अबहीं हमने नया नया कपड़ा पहिनब, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिनब। अरे, ना। ये एकदम खराब होत है, जितना महंगा देते ना, उतना कुल खराब देते हैं। अरे बुढ़ऊ, सस्ता चीज खराब होत है, महंगा चीज बल्कि बढ़िया हाँ, तब ना, जितना महंगा रहत, उतने खराब रहत ना। तो फुटपथवा पे इनके लायक कुर्ता बहुत सही सही मिलत है। 100 रुपये में तीन ठे। हाँ? और का? अरे तो बताए होतू तो हम लेहे ना आई होई तुही लागे। अरे चल, हम्मै तोन्हे रहा दे खरीदे के, तोन्हे आजू के बाद बाजार फजार जा ए दीदी, और खरीदा चीज। सही बताई ना, जीजा से कह दू 1-2 हजार रुपया और भेज देही। अरे यही में के एक खी और सिवा, ई एक खी बाटे, एक खी और सिवाई ले। पहले फोन लगाई दे ओके, फोन लगाई के दे, मोबाइल दे हमें, फोन लगाई दे, लगाई दे। अरे दू दू मोबाइल कैसन है रे कहिया के? एक एकर, एक हमार। एक जीजा ही देवाए है ना, ला पकड़ा, बोलत हन पकड़ा। हाँ जीजा, हाँ, हाँ, ला तोहार बाबू बतियइहीं तोहसे। हाँ, हाँ, देत हई। हेलो, अरे खुश रहा। हाँ, हाल चाल ठीक है, ई कहत है, त ई बताओ पहिले, मेहरारू और सढ़ुआई लिया है, त इतना खर्चा भेजत है, करे, त हमें हार्ट अटैक दिएबे का? काहे त पैसा भेजे इतना? और हाँ, ई मोबाइल काहे एके दिवाए है? अरे सरऊ, नए जमाने के, यहाँ एक है तो तोहार का कही जात है, कीपैड एक हमें दिया ही ना पाया, और तू आई है। अरे तो दियावत रहे तो ओसे का, हमें पैसा बचावे का, केनहन कि नहीं खर्चा करे का। बड़ा तो है बुढ़वा, सही में बहुत कंजूस बाटे। अरे का काम करते? अरे देखा, रख दे, रख दे तारे के, जब पैसा कही तो कम खर्चा कर, तो तुरंत फोन रख दे से। आय? सही एक नंबर करे। वैसे दीदी सही बताई ना, एकर देख ग्लासवा फूट गया हुआ है। अबे नहीं, ये 25,000 के जीजा देवायन है, 25 चेंज करवा दे चाहे ना। कितने के? 25,000 के। 25,000 की? एक एक चोन जे सुता है रहा, अब जे रोए लागे ना तो समझ लिए। अब है ना, ये बुढ़ऊ 25,000 के ले है। अब देखा, देखा ग्लास फूट गया बाटे। अब कम से कम इनमें 200-250 रुपये हूँ चला जाए। अब बस कर, एक काम कर, एक पकड़, हम जाई, हम जाई नहीं तो ना हार्ट अटैक दिया देबा हमें। अरे भगवान, इतना महंगा इतना सामान खरीदे थे। ई तोर बुढ़वा सही में बड़ा कंजूस बाटे, अपने जिंदगी में जना कुछ करे नाई बाहेन तक जनही का। जनिए का, पहले दूसरे घर लिया लिया कपड़ा सब पहनत रहा। हाँ, हमें जना आई पता बा। का भा बिट्टी, तोहउ लेबू का कपड़वा? अच्छा ए दीदी, एक ही काम करा, हले बच्ची के तू पकड़ा, जाई हम जौन काम बाटे, कुल काम कइ लेई। ठीक है, जो। कपड़वा हमार ओढ़ लू, अबे नइये लेके आए पहिने बदे तो तू ओढ़ लू, हाँ? हाँ, ले, ले, ले जो। ऐसे फेंकत हऊ जना, तोहई देहे हऊ पैसा सिवाय हमार का। ले जो रख देतई ना, ठंडा लागत रहा, उसे ओढ़ ले रे, कौनो बात ना। अब ठंडा न लागे? आ? गोड़े से मुड़े तक कौनो ठंडा न लागे। एक खिया और सिवावे एक बार। 50 ठो कपड़ा तू लेबू, एक खिया सिवावे एक बार। अब त ठंडी मस्त पार होइ जाए। करे, अन्हराई गई का तई? तोहरे आँख ना देहेन का भगवान? तो भगवान आँख तो देहे हैं, पिछवा थोड़ी ना आँख देहे हैं। तो जब जानत है कि मनई आवत है, तो हम साइड होइ जाए, तो रस्तवा में का करे खड़ा है या तू? सही यही बात हो गई, हम गलत ना कही कि बैल बुद्धि तय है, यही है। करे, तय देख के आ। बैल बुद्धि होइ जा तू, तोहार बाप, तोहार माई, तोहार बहिन, हमें आज के बाद बैल बुद्धि कहा जिन। तोर मौसी न होइ जाए, तोर माई न होइ जाए, करे? हमरे माई मौसी के अगर कहबा ना, तो ऐसे गर्दनवा तोहार उड़ाई देबे। आन्हर कतौ के, यही के नाते कही था कि पैसा देखे के बाद आदमी आन्हर होइ जाथे, समझी? और देख के पैसा लेकर। अबहीं हम समझे है, बुढ़ऊ मजे पैसा ऐसा रखे है का तू? मतलब? तोहरे अखिए कम दिखात है ना? हमही तो तोहरे अगवा अगवा आवत रहे ना। हाँ, हमही तोहरे, नहीं, पिछवा पिछवा तोहरे हमही आवत रहे ना कि हमरे ना दिखाए। कुल छोड़ा, अगर पैसा ढेर रखे हुआ तो 2-4 हजार हमरो के दे देता ना वैसे। सही में? सही में। हाँ, दे देबे। सही में? हाँ, तोहई दे देबे। एक काम कइ दे खाली। अरे तू तुरंत बोला बुढ़ऊ, तुरंत हम कइ देब। का करे के बा बतावा? अपने मौसी से बियाह करवाई दे हमार। अबे साले। क्या बोलते हैं? आपन शकल देखे हा जब हमरे मौसी से बियाह करबा? हाँ, त आपन बनरे की नाई शकल देखे हो तू, हाँ? जौन पैसा चाहे तोहै, कहो। आई है पैसा ले, एक तो खुदे आई के पैसा इतना खर्चा करवाई, कितनी महंगा महंगा इन्हन कपड़ा लियावत है और दूसरे बतावत है बुद्धि। तोहसे तो बढ़िया ही हमार शकल बा, चाहे तो मिलाए ला, देख ही ला। हाँ, ऊपर से नीचे तक भालू की नाई तो लागत है, कपड़ा पहन के करिया। भालू? भालू बोलबा हमके? भालू बोलबा तो हम भालू लागत है? देख, कहा थे हाथ कंट्रोल में कइ ले। नहीं, का करबा? हमरो हाथ चलावे आवत है। चलावा तू, चलावा, चलावा ना। जो, जहाँ जाते जो, मूड खराब जिन करा करा, बताई देते ही हम। मूड खराब? एक तो रास्ते से हम चलत है, बीच में हड्डी तू बनत है और हमही के कहत है कि मूड जिन खराब कर। का बताई तुन्हन के ना, तोहरे दीदी के यहाँ जब से शादी भा और तहूँ आई के ऐसा हमें परेशान कर दिया तुन्हन, का बताई हम। अच्छा ये बता, तोर खानदान कबहूँ 25,000 के मोबाइल देखे रहा का? हाँ? अरे राम रे, हमरे खानदान में बगैर 25,000 रुपया देखे सब इतना आगे बढ़ गए। हमरे दीदी के बियाह त 10 ही हजार में होई गया रहा। हाँ, तो कही दे हो तू एक मोबाइल दे दे हो, तन मोबाइल का करे यहाँ से मंगवाई लू, खरीद नहीं, तो हाँ? का हमार जीजा देहन तो तोहार छाती काहे फाटता? जीजा त हमार देहन है ना हमके। हाँ, कुल सारे उहे त नालायक है, उहे नालायक न रहत त तोहे सबके ऐसन मनमानी करत। हाँ? नालायक ना है, वो लायक है, तब जाके सड़ुआइनिन के कदर करत है। एक काम करा ना, ठीक हउवे, कदर कराई दे, हे कुल जवन हउवे देखा ना, इहे चला हमरे साथे साथे कुल फेंकवावा, ठीक ना? फेंकवावा। अरे राम रे, हम यहाँ तोहरे घरे ई कुल पुअरा सुअरा तोहार लियाई है ढोवे बदे के? एक काम करा ना, तब जैसे तोहे 25,000 के मोबाइलिया दे देन ना, एक काम करा, एक कुर्सी मंगाई ले 20-25 हजार के एकदम मखमल वाला, वही बैठा करा। सही कहा था बुढ़ऊ, त हमरे दिमागे में नाहीं आए रहा। अरे जी, जीजा के फोन लगाई का, मोबाइलियो तो नाहीं ले है। सरवा एक के गलत कह दिए का? मोबाइल ले है तू? नाही, हम मोबाइल कहाँ ले है? वैसे भी बुढ़ाई गवा है, पढ़े लिखे त है ना कि तू मोबाइल चलाई लेबा। वो भी स्क्रीन टच वाली मोबाइल, वो हमरे सबके जैसन होनहार आदमी खाली चलाई सकेला। हाँ, हाँ। तोरे सबके जैसन बुढ़ापा आदमी ना आए। लेकिन सही कहा है बुढ़ऊ। का? अब हम मखमल वाली कुर्सी मंगवाए। कुर्सी खराब होता, चल है फेंको, हम चलते थे भैंस बांधे और आज तुरंत हम चलते फट से। ई बुढ़वा सहियो में बहुत बेकार बा, लेकिन सही आइडिया दे के गएन है। अब हम चलते जीजा से कही देब कि जीजा हमके मखमल वाली कुर्सी चाहे और एक ठे मंगाई लेब सोफा सेट, पूरा ठंडी एकदम आराम से वही पे सोई के गुजारा। मोबाइल तो बटबे नाहीं करी। जाए दा, संझा के जीजा काम से अइही, तब जीजा से कहब एक ही बेड, ना, एक ही मखमल वाली कुर्सी और एक ही सोफा सेट, वही पर आराम से ठंडी गुजारा। अरे सरवा, हम तो पगलाए गे, ओहर भागत रहे, एहर जाए के बा।